तू बुलवा लियो, कोई नहीं तय है। हमार नाम है चेत राम। का करी, जीव के जरी है, कहा जाओ दादा के बुलाए लो जाए। जब तू से कहा होई कि ई चीज हम ना खाब, वह तू बनाए हुई हो। वह चीज तू बना के हमका कहे हो, खाई ली हो, यह बना है, काहे खाई ली हम? का करी, जौन घरे रहते तो बनाई दी थे, कुछ लावत हो। हमार जौन इच्छा होई, जौन हम चाहब, वह खाब। तोरा कहे ना खा। अरे तोका तो कहा कुछ बनाई खवाई दी थे, अपने तो नून रोटी खाई थे। मामला बढ़ाए हुए तू भाई। जेके घर के मर्दे दारू शराब पिए लगे हैं, तेके घर के मेहरू नून रोटी खाई है। नूनो नाटी। तोरे गिना पूत है। पूत तोरे। वो हमका आँख दिखावत है। ऐसे नहीं बोलत है लड़िका। हाँ, बोले वाला करते तो बोलत है। उनसे हमका मार खोइबे हो तू, मार खोइबे हो। ये लिए हम दोसर बियाह करब, दोसर लड़का पैदा करब। यही बतिया खातिर तो हम बलवायन है। हाँ, यही बतिया खातिर कि अभी तक खूब अगुआयो है, अब जातो दोसर बियाह करे। आओ से, आ थे पूत तोरे। ओ अम्मा, अम्मा। का कहीं ना आवत है? आवत रही रहे, वे कहत रहे कि का करे जाइए, बहुत फटीचर है तोहार बप्पा, ऐसे कहीं नहीं। ए, एक बात जान लो, छिनका हमरे सामने तू मुंह ना बनाओ। काहे उनके मुँहे लाग हो तू? हाँ, काहे मुँहे लाग हो ओकरे? वो देखो, आई गई अम्मा, वो देखो, आई गई, हाँ, आई गई। आओ दादा, आओ। नाते दौड़ा ली हो हमहू का। हाँ, आवत तो है। कहाँ बुलाओ रहा चेतराम दुल्हन? देख लियो, कसे हमरे जीव काट काहे, देख लियो। घरे जौन इंतजाम रहा तो उन्हें बनायन चुनायन। हाँ, ओके बाद में इनसे कहा खाई लियो, तो ये इसे परसी थरिया इसे उठाई बहाए दीनी। हाँ दादा, सही कहा थी अम्मा, ये थरिया उठा के खाने के बहाए दीनी है। अच्छा। अम्मा बताओ तू, दादा जौन पूछा तो तौन बताओ। हाँ। कहते कि तू बनाए चुनाए नहीं पावती हूँ, आए हम दोसर बियाह करबै, यही कहा थे बताऊ। झिनकन के बाप, इनका ही कहे के चाहिए। वाह, का हो चेतराम, यहाँ घरा बैठ के करता हो? आ, मेरे घर पंचायत करे, हाँ? अपने घर के तू पंचायत कर नहीं पावत हो, हमरे घर के कौन पंचायत करबो तू? एक तिनका टहल नहीं करत हो, कौनो और काम नहीं है, यहाँ सब बैठ के मेहरू से तू तू मैं मैं करत हो, झगड़ा करत हो इनसे। ये अम्मा के जुका बाजे है, हमरे जुका बाजे है सबेरे से। हाँ दादा, या देखो, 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 का ताकत है, देखो तकाई इनके। बहुत सताए हैं का जान लो दादा, इनका कौनो मेर समझाए दो, कोई सुधर जाए और नीक नीक रहबे हो तो रहे। बड़ा गड़बड़ किया हो तू, एका जान लियो चेतराम, बहुत गड़बड़ किया हो। बताओ, पूछा था, पूछा था, बुलवाए हो अपन दुख रो, रो बताए दुख कुल हर ले आए, दुख हरता है के। नीक नीक रहा को तो रहाओ, नहीं चले जाओ कहूँ पर परदेस। हाँ, जाओ चार पैसा कमाओ जाए, करो जाए मजूरी। बराबर गोरस चल नहीं पावत हो भाई, बराबर आँखें से ताक नहीं पावत हो, तू कोई के कौन दुख हर लेबो? देख लियो दादा, ऐसे ही बढ़े रहे, देख लियो एक दिन इनके साथे का करबे हम, देख लियो। तू अगर कुछ बोलो तो एक बात जान लियो, तू का गिरिया गिरिया अब इन्हें कनौलाल भाई सामने न मारे तो हमार नाम चेतराम नहीं। हम आए हम बात करता है, तू बीच में काहे बोलत हो, काहे बोलत हो? हम चुप हैं, हम नहीं बोली था, हम ना बोलबे, हम ना बोलबे। सुनो इनका मामला सुनो, अपन मामला सुनाओ। ये काल बाझे परो बाझे तो हम नहीं बतावा कोईस, लेकिन आज बनायन चुनायन अतरा मेहनत करके परस के जैसे दिए तैसे उठाई थरिया बहाए दी। ये बताऊ, आधा खाब नरदहा म गिरा, अब आधा चौकी पर आ। मनो चलो अंदर देख लियो, चले जौन हाल कीनी है। अच्छा, अम्मा के बात सुनो दादा, अम्मा के बात सुनो, अम्मा को जौन जौन बात बतावती, जतना अम्मा बतावती सब सही कहा थी, एका जान लो दादा, ऐसे करता है बप्पा। हम ब्याह करब, ब्याह करब, तू का बारात ले चलब हम। ये यह कह के धमकी दिए थे कि हम ब्याह कर लेब दोसर। तू का क्या पूछी, क्या पूछी? ई तो तोरे दुल्हनी अस रहा जे तोरा साथे काट डारी। हम जौन कही तो का काहे नहीं करती है? कोई छोट बड़क लिहाज नहीं की हो कब्बो। तोहार आखिरी मुहाय बियाह होई बगिया में। और कौनो बियाह ना होई। बगिया वाला बियाह तो तोहरो होई, तोहार ना होई। दादा कोनो गलत कहा था, गलत कहा था दादा। रहा दो, तू ना बोलो कही थे। ये हमार जीव खाए है, तू हमार जीव ना खाओ, बस जान लो एक। या मुँह देखो, इनका नहीं समझाए पावत हो तू। ये काहे में बत कही करत ही? जब कुछ बनाओ खाओ तो ना बने है, और नीक बने है तो महतारी पूत चुप्पे खा ले है। हम आए तब तक वो खत्म, खत्म। ये वह बियाहवा चाहत है, हाँ? जौन बताए हो बगिया वाला बियाहवा, ऐसे बियाह करिए तो उनके बगिया में बियाह होई। अपन खून न जलाओ बच्चा, तू चुप्पे रहो, न बोलो कुछ। तू घबराओ ना चेतराम दुल्हन, घबराओ ना। जाओ कहूँ ज्यादा तू का तंग करिए, तो एका जान लो या देख लियो, या लिहा हम समझावन दीन का, हम समझाए भी इनका, मार सोटा, मार सोटा इनका उकेल डारा भाव। बहुत सही कहा था दादा, बहुत सही कहा था, सोटियाई दियो तनी बार। पर ये बात न करो भाई, तू बड़ा चला भाई आओ, गाँव गाँव भाई पटीदार आओ। तोहार इज्जत करी थे भाई, चुप्पे चला जाओ, और नहीं तो भाई एक बात जान लियो, हम भुलाए जाब अब्बे, अब्बे भुलाए जाबे कि ये मेहरारू है, अब्बे भुलाए जाब कि लड़िका है, तुका भुलाए जाब कि तू भाई पटीदार हो। इनसे कह दो कि दोबारा से डोल जाए, झगड़ा खतम हो जाई है। ये तब बहिने बाझे हैं हमरे जीव का, लड़िका के जीव का। काहे यहाँ बैठा हो? जाओ करो काम करो जाए। काहे आज नहीं है प्रधान? अबे खेद ले भाई, अब पूरे द्वारा पर तुका गन्नी कटवाई, बेहोश होके गिर जाबो और खतम हो जाबो अलग से। ये तो हाथ जोड़ी थे, जाओ। चैतराम दुलहिन हो, तू घबराओ ना, घबराओ ना। अगर ये सही से ना रास्ता लगिहैं तो इनका हम रास्ता लगाए दिया। रोज तो निकल जात रहे घूमे टहरे, आज कोई इनका नहीं पूछा, कहीं तो जाए, जहाँ रोज जात रहे घूम टहर के आवत रहे, संझा तक अइहैं, नाधे बैठा है ये। तुसे कह दे बड़का भाई, तू चला जाओ, हम ब्याह करब, करब ब्याह करब, तू रोक लियो, रोक लियो, तोहार मुँह रोके, और इनके मुँह। हे चैतराम, दोबारा यही बेर बतकही किहो ना अपने मलकिन से। अगर आपन भला चाहत हो तो, नहीं तो जान जाओ। कनौलाल बहुत जन का समझाइनी, और हमका जो समझावे परा, तो तू चार दिन बिछौना से ना उठबो। हाँ, हरदी तेल मलइबो, और इनका रोक देबे, मलबो ना करिहैं। हाँ, ये ना वाली है। लड़िका तोहार नचाई ना। अरे, परे परे तोहारे हाथ गोड़ काम करब बंद कइ देई, कि तो होश में आई जाओ। बहुत परेशान किहे हैं एका, जान लो दादा, आपन जान के तुका बलवावा है कि दादा के बुलाए लेबे, कम से कम उनसे दुख कहबे, हो सकत है तोहरे डांटे बोले समझ जाए। ना, ना जाइयो, ना उठियो, निकल लियो बस। दो चार सोटा पाई जाए तो चाहे सुधर जाए। मजा आएगा। तो सोटिया दो दादा, सोटिया दो। ए अम्मा, हाँ, दादा का सोटिया दे दियो। अरे चुप आओ तू, नाजायज बोलत हो। हम बतवाई थे जब तोहार महतारी बोलती, हम बोली थे, तो तू का बोले कौन जरूरत? जाई थे भैया, जाई थे, का करे तू सोटा लाठी चले हो हमरे ऊपर, हम जाई थे, चला जाब, लेकिन अब जब लौटब तो दुल्हन लेके आई। हमका आवइ ना पराठे से उठ लियो कही थे, ना उठबो, चले नहीं का? जाई थे दादा, अब हम जाई थे। ये। चला जा बाबा। जाई थे, जाई थे। हे दादा, चल दीहिन, तोहरे डर के मारे चल दीहिन, जानिन के वो मैं सोटियाए ना दियो तू। जाओ बप्पा, जाओ। वाह, हाँ, जाओ, जाओ। और संझा तक घूम के खूब टहर के आओ। एक काम कियो, पी के ना आओ, हाँ। रहे दियो झिनकन, चुप रहो बस, जाए दियो। या, लड़िका का दियो खाना पानी खाए और मामला ना करो। बताओ, खाना परस के दिहन, थरिया उठाए बहाए दिहन। हाँ, कुछ खाए पिए होते तो हमहू निधरक रहित, चाहे संझा का होते, चाहे रात का होते। का कहत हो? हम का करे बलावत ही जब तू का अतरा चिंता है कि मैं कुछ खाए नहीं है? ओ भैया, चलो तू खाई लियो, चले, हैं? और तोहार बाप अइहैं तो हम खाबे, हमहू कुछ न खाब। जाई था। हाँ, ठीक ठाक रहो महतारी पूत दू जने। चले कनौलाल।